हाँ। का भा? कैसे? का भा यार? अरे बाप रे, बाप रे। का भा? नाही। चल भैया। काहे कंधवा टेढ़ कइ चलता? पुष्पा मूवी देख लिया का? नहीं हो। फिर? घर की जिम्मेदारी है, में बोझा हो गया है ज्यादा। अच्छा। हाँ। और? हाँ, बढ़िया है। तो का करब्या? सोच रहा दुकान खोल लिया, देख। कहता छेनी से के हथौड़ी से? हाँ यार, लूट मार वाला थोड़ी खोले का है यार। फिर कौन खोलब्या? भाई, एक चुर्री मुर्री वाला खोले का है। अच्छा, अच्छा, अपन खुद के बिजनेस करब्या? हाँ, अपन खुद के करा। नहीं, नहीं, ठीक है, खुद के कैला बिजनेस। हाँ। अच्छा, अच्छा, तो हथौड़िया छेनिया से दुकानिया जब तोड़त रहा? थोड़े बनवावे का है कि तोड़े का? अच्छा, अच्छा, चलिए ठीक है। तब कब से चालू कर रहा? बस तो था, चलिए, अब चला बताओ, चलिए फिर। चला, ठीक है। ठीक है, चलते हैं। नाही यार, अबहीं नाही, पक जाई तो आराम से तोका खवाउब, काहे से ना घबरात है? अरे, एक आध ठे तोड़ ले जा। अब एक आध ठे तोरे बिना, मतलब, गाँव के मनई तोड़ ले, ठीक है, तोका रखावे बिना है, हियाँ बोलाई कि तुहूँ रहबे साथे, हमहूँ रहब, तो दोनों जने मिल के का कहत हैं, एका समझ लीन जाए, पक जाई तो तोहका दीन जाई, घबरा ना एको चूर, ठीक है? रुका तो एक फोन आवता है, देखी का बा। ई कहाँ फोन कइ दिहे सर आज? हाँ, का भा? कैसे? का भा यार? अरे बाप रे, बाप रे। का भा? नाही। का भा? बैगन। रुका यार। का भा, कैसे? के? अरे नाही यार बाबू, अरे बाबू यार, ऐसे कौनो बात होत यार, काहे गुस्सात गया यार? यार, हमको बता दे, का भा? नाही बाबू, काहे गुस्सात गया बाबू? नाही यार बाबू, तोका ना समझ में आई यार, का भा, कैसे भा यार? ठीक है बाबू, नहीं ठीक है, ठीक है, लिया जा दवाई के, लिया जा। कौनो दिक्कत हो तो चेक भेजवाई दे, 50 लाख का भाई हम चेक भेजवावत बाटे, अपने भैया के भेज दावा, चेक उठाए ले जा, लेकिन दवाई एकदम कायदे से होए चाही, ठीक है? दवाई में कौनो दिक्कत ना होए चाही, ठीक बाबू? अरे बाबू, ऐसा कौनो बात नहीं है बाबू। हाँ बाबू, समझ ला, हम तोहरे टेंशन, रहू टेंशन, दोनों टेंशन ले टारत रही थी। हाँ ठीक है बाबू, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है, हम पैसा भिजवाए देते हैं। ठीक है, ठीक। हाँ, चेक आवे, ले जाए। ठीक है। हाँ, ठीक। का भाव? कुछ नहीं यार, कुछ नहीं, हमरे गर्लफ्रेंड का जौन कुकुर है ना, हाँ। ओके तबीयत खराब रही है। ऐसे थोड़ी पटावा जात है। हाँ। तो सब ध्यान दीन जात है कि का कहा, अगर कुकुर बिलार और उनके घर में कुछ हो जाए ना, तो ओका ध्यान देवे पड़त है, समझा? हाँ, चला आवा फिर, अब चली जाए, बहुत देर होत गया, अब तो संझा होए वाली बा। हम बैठा था फिर हियाँ। नहीं, बैठा ना, आवा चली जाए। चली हम आओ। हाँ, चला आवा चली जाए। का बच्चा, का चाही? बस भैया, दो ठो टाफी, तीन ठो टाफी दे दे। अच्छा भैया, और कुछ चाही? और कुछ ना चाहिए, असल में आज हमार बर्थडे है। अच्छा, बर्थडे है। हाँ, तो माई बाप का केक उक लिया हुआ है? असल में भैया, हमरे माई बाप नहीं आए यार, यही बिना मतलब अपने से उ करे के पड़त बाटे। अब सोचत है तीन चार ठो टाफी, इतने पैसे रहा ना, अरे ले जाते सब जने खाई ले बात। एक काम किया, ले तो हमरे के ले, अपने दोस्त यार के ले दे दे। दे भैया, बहुत तोहार यार भला होए भाई, इतना कम हम खिया पिया था। तोहार दुकान भैया समझ ला बहुत चली। चला भैया, आपका हाँ, तोहार बस यार। चली जाए। चला, एका सब बाँट दीन जाए, लेकिन तोहार दुकान भाई बहुत चली भाई, बहुत दयालु आदमी तू दिखात ठीक है बच्चा है, अपन बर्थडे मनावा जाए। ठीक भैया, ठीक। हाँ, चलो। जौन दिक्कत है बताया। नहीं भैया, बिल्कुल बता दे हो, बिल्कुल। ठीक है। रोम रोम भाइयों। एका ले वापस ले ले, हमरे घरे वाले मार बिगड़त हैं, कहत हैं सबका आया उठा लिया आया। तो का करे लेके गए रहे? अब लाई गए रहे तब इतना मालूम ही नहीं रहा ना। लाई गए तो मार सब घर पर चिल्लाए लगन, कहत हैं सबका आया, दुनिया की चीज ढोए के लिए आई लेता है। तो तोहका सोचे समझे चाही ना। अरे अब हम नहीं सोचे समझे तो अब का बताइए, कल वापस कैला का बहुत मरी। कितने के ले गए रहे? 400 रुपया की रहा ना, 100 रुपया की, टोटल 500 रुपया भरा ने, कल धैला, हमका पैसा लौटा दे। ठीक है, आज तो वापस कर लेते हैं, लेकिन आगे से अपन समझ के ले। नहीं, कौनो बात नहीं, आगे से आउब तो पहले से बात करके आउबे कि का कहा से ले कहा कि नहीं ले कहा। ठीक है, ठीक। चला ठीक है यार, चला पैसा मिल गवा, चला। देखा दिमाग, साला समनवो ले ली ना, पैसो ले ली, दोनों काम कर ली ना, ऐसे हो चाहे दिमाग, चला आओ, चली जा। हाँ। कल भैया। हाँ भैया। दुकनिया सही चलत या कि नाही? हाँ, सब सही चल रही है। हो जात है 100-200 के धंधा कि नाही? नहीं यार। फिर कितने का होता? 10, 20, 50 के ऐसे हो जाता है। अच्छा, कुछ ले जा। कुछ लेवे ले। का ले, हम सोचे जाई उद्घाटन कराया हा, कुछ मीठा कराई द्या, मुँह पार्टी उर्टी दे द्या। का पार्टी उर्टी दे दिया, धंधा पानी है नहीं, बस बिस्कुट खाई ले का। खाई ले जौन देखो। का खियउब्या, खियावा फिर। अरे का खाबा? Toffee biscuit. अरे यार, कुछ ऐसे चीज खियावा जौन पेट भर जाए। अरे टॉफी में का खियावा? अपने के कौन है? अरे यार, अच्छा, ये बिस्कुटवा दे द्या। इतनी केकवा खियाई द्या, कितने के है? ना यार, वो 10-5 रुपया इतना महंगा ना, टॉफी भी खा अरे यार, कुछ ऐसे चीज खिया जौन पेट भर जाए। अरे यार, तो का खवा तो हम बर्बाद हो जाबे यार। अरे यार, कुछ खियावा, अच्छा द्या खियावा कुछ। हाँ, हम टॉफी ना ले, टॉफी ऐसे चीज खियावा जौन तोहार नाम होए। अरे यार, मैं तो नहीं, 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 गरीब आदमी है। अरे यार, तू टॉफी ना खियावा, हमको कुछ ऐसे जा पेट भर जाए। अरे यार, खाए नहीं यार, कोई बात होते यार। उद्घाटन पे नहीं आए, हम कहे ले जा तो दुकान खोले हैं, गरीब आदमी है यार। नहीं, नहीं, कुछ खियावा, हमका बिस्कुट खियावा। नहीं यार, टॉफी खा ले यार। नहीं, नहीं, बिस्कुट खुआ ना, ये केकवा खियावा, बहुत अच्छा देखा। अरे, का नहीं यार, ये 15 रुपया का है कि? नहीं, अरे यार, जब तू खियउबे ना, तो कैसे तोहार गाहक बने? अरे यार, हम फिर थोड़ी खोले हैं, हम गरीब हो गए, नहीं यार, या अच्छा कोनो और चीज खिया, बिस्कुट खिया, जो महंगा वाला हो। टॉफी है, मैं जा जाऊँ, टॉफी अकेले ले ले। नहीं, टॉफी यार, टॉफी लड़के खाथिन, टॉफी हम खाब का? ठीक है। खा लेना यार, टॉफी खा का जाता है। बिस्कुट दे हमका, बिस्कुट महंगा वाला दे। यार, महंगा, ठीक है। बहुत रोवत आदमी आप पकड़ा यार, का नहीं, बिस्कुट वाला हमका महंगा वाला दे। इतना रोवत है, का बताई ला, तू याद करबे। अरे यार, तोहार बिस्कुट यार, लाइन दिखाता बहुत दिल में बैठ गया यार। एक नंबर तोहार बिस्कुट है। दिल से ये खा गया यार। हम दुआ करता ही भगवान तोहार बहुत जल्दी अरे यार, हमें रात भर नींद, हमें नींद नहीं रात भर यार। काहे बरे? 20 रुपया। अरे यार, एक बिस्कुट खाती उतना लफड़ा करता है। अरे यार, तो का अगर तू 10 रुपये, 5 रुपये खिए हुए ना, तोहार दुकान कैसे चली? हम दुकान थोड़ी उधार खोले, नगद दर था कि यार। अरे यार, जब उद्घाटन पे हम नहीं आए रहे तोहरे उद्घाटन पे, तो खिया तो कहाँ नहीं यार, तू कहाँ करे यार, सब दुनिया अरे हम ससुरारी के रहे, कल तो आए हम, तो सुने लागे उद्घाटन होई गया। खाना यार तू यार। हमारे घरे वाले बताए लागे कि उद्घाटन होके दुकान ही के रहन ही। बतावा यार, मैं 20 रुपये बिस्कुट खा गया यार, मैं नींद नहीं आई यार। कोई कहा ना कि हाँ, बहुत मजेदार बिस्कुट है, तोहार दुकान, भगवान से दुआ करब, तोहार दुकान बहुत जल्दी चला सही है भाई, मारा अब ना दिखाया भाई, अब आया पैसा कौड़ी लेके आया भाई। ठीक है, चला ठीक है, चला तब फिर मुलाकात होई। ना भाई, आया भाई, पैसा कौड़ी लेके आया भाई, नहीं मर मुंडा जा यार। तू 10-20 रुपया खाती। अरे यार, 10-20। चला ताई फिर, हाँ? ठीक है भैया, भैया, चला ठीक है यार, का बताई यार, ऐसा इंसान है, दलिद्दर ससुर, टॉफी देते हैं, सार 20 रुपये चूना लगा। इसको तो बताई यार। हाँ भैया, का चाहिए? दे आओ तो एक सामान निकाला, लड़ाई होए वाली बा। कैसे लड़ाई होए वाली है? जा तू यार, हटा, ओकित खड़ा का चाहिए यार? सामान निकाला, लड़ाई होए वाली है। सामान दिया, लड़ाई होए वाली है। 10 टॉफी दे। ओए, लड़ाई होए। बहुत बुरा लड़ाई होए वाली है यार, इतना तेज लड़ाई होए तो कौनो ही देख ना पाई। कैसे लड़ाई होए वाली है? अरे होए वाली, तू वही ना जन लड़ाई होए। पाँच ठे दिया बस, पाँच ठे। पाँच ठे लेगा? हाँ। अरे यार, बस। पाँच ठे बिस्कुट दे। पाँच बिस्कुट लेबे? हाँ, दे। अरे यार, कैसे लड़ाई होए वाली है? बहुत बुरा लड़ाई होए वाली है भाई, देखा तो भाई, लड़ाई बहुत तेज है भाई, लड़ाई होई। यार। दे, पाँच ठे और दे। देते भाई यार। हाँ। बहुत लड़ाई यार, कैसे लड़ाता है यार? पाँच ठे कुरकुरा दे दे। पाँच कुरकुरे दे दे? हाँ, दे। देता ही। लड़ाई होए वाली है यार, बहुत रोचक लड़ाई होए वाली है, का रखा है? अब भाई लड़ाई होए वाली है। हाँ, और कुछ चाहिए? एक डिब्बा ये बिस्कुट दे दे। ले ला। बस पूरा डिब्बा सुधा ऐसे रखा बस, हम रखते हैं। और कुछ चाहिए? पन्नी एक दे। हाँ, पन्नी दे। लड़ाई बहुत बुरा कैसे हो रही है लड़ाई यार? कागज दे देते यार। कोई ना, पन्नी में सब भरा। कागज ले, पन्नी नहीं ना भाई, कागज ले, पन्नी बंद हो गया है। पन्नी कैसे बंद होई? अरे, हम मोदी बंद करे हैं। कैसे लड़ाई हो रही है यार? बहुत बुरा लड़ाई होई यार, तू देबा सामान में तो भाई बता। अरे यार, ला पकड़ा कर। ला पकड़ा हो, इहो ले यार। हाँ, कैसे मार लड़ाई यार, कैसे? अरे भाई, लड़ाई बहुत तेज, कितना तेज भाई लड़ाई, तू थोड़ी देखोगे भाई। यार, ये ला, इहो पकड़ा यार। ला पकड़ा यार। लड़ाई वाली है। हाँ यार, और कुछ चाहिए? कुछ ना चाहिए, बस तू हाँ यार, हो गया आपका 350 रुपया। तो मांगा पैसा, देखा भाई, लड़ाई पैसा यार। अबहीं उहे तो बोले ना भाई, बहुत तेज है। पैसा दे कि अब जा रहे भाई, ये लड़ाई अरे यार। अब दो तीन सामान निकाला। अब ना दे भाई। लड़ाई होइ जाई। तेनू आवा, ए, भागत आ यार। काहे भागत काहे ना? तोसे पहले बोले लड़ाई होई ना। लड़ाई तो हमसे नहीं लड़ाई करता यार। तो लड़ाई बिना कहे ना कि लड़ाई होई। लड़ाई हो तुमसे तो ए, हर जगह में लड़ाई होइ जी, बता। ज्यादा ना हो गया। लड़ाई होइ जी, हाँ, लड़ाई कब है? बाहर आवा। आवत है। अबहीं लड़ाई होइ जाई। अरे पैसा दे यार। नहीं यार, छोड़ा हाथ। अरे यार। छोड़ा यार, हाथ। अरे यार। बता दी ना, लड़ाई हो जाए, चल बे, निकल। रुका भाई, निकल। भाई, तो आवा बताई। भाई, आवा। हाँ, बताई भाई। दे भाई तोका, चला। हाँ, भाई, रुका, बताई तोका हम। तो यार, बतावा, लेबो बेन सारे दिन, पैसो नहीं देने यार, रुका। आप कैसे ए भैया, वीडियो अगर पसंद आए हो तो आप लोग लाइक जरूर करना, पूरा वीडियो आप लोग देखिए, कमेंट भी करिए कहाँ पे वीडियो आप लोग को अच्छा नहीं लगा, और सभी से बोल दीजिएगा भैया चैनल सब्सक्राइब करने के लिए। और भी हमारा वीडियो आ रहा है, आप लोग लाइक सब्सक्राइब सब एक साथ दबा दीजिए चैनल।